यार पिल्लू। हाँ टिल्लू। कुछ अच्छा नहीं लागत है यार हमका यार। का भा हो? गौना सूना सूना लागत है यार। गौना सूना सूना लागत है तो ओसे का करेंगे? यार, कतौ लड़ाई झगड़ा नहीं होता है यार, मारपीट। जब तक लड़ाई झगड़ा नहीं होता है, हमारे खाना नहीं पचत यार। हाँ, तोहार खाना ना पचत। यार। हाँ। कैसे होई यार लड़ाई झगड़ा, बतावा यार। लड़ाई झगड़ा। पिल्लू, एक काम करा, तू हमरे साथे चल, है ना? हेलो। चंदर बोलत ही। हाँ चंदर, बोला। कहत ही आवा चली, नौटंकी देखी आवा जाए। नौटंकी? हाँ। आवत ही, हाँ, आवत ही, आवत ही। माँ कसम, मजा आई जाए यार। लेकिन चंदर, हाँ, हाँ। एक मगजमारी है यार। वो हमार मेहररुआ है ना, अरे यार, हमरे ऊपर बहुत शक करत है हो। अब लेकिन चंदर, हाँ, हाँ। तू हमका छोड़ के जाए जिन ना। ठीक है, ठीक है, आवा, जल्दी आया। हाँ, हमार इंतजार करा, हम आउब जरूर, ठीक है? ठीक है, जल्दी आया। हाँ, हाँ, ठीक है। केके फोनवा? केके फोन? कौन सा फोन? जौन बतलावत हा। अच्छा, ई? ई हमरे दोस्त का आवा रहन है। दोस्त के रहन कि रमेशरा के मेहरारू के रहन, धमसा गाड़ू, ज्यादा बौराई गा हा। का रे? हम कौनो कुकुर ही, बौराई गा ही? कुकुर तो भल होतिन तो कुकुरो से गैता वाला है। और तू जो लवंडी बन के रहा तू ना, हाँ? जब तू नैहरे जातू, लिपस्टिक, लाली, पाउडर, हमका सब पता है तू सज धज के का करे जातू तू। का करे जाई था? वो चिंटुआ है ना? वो तो हमार भैया हटे। अच्छा, दिन में भैया, रात को सैया। अरे माई रे माई, ये तो हमका जीते जी मार डाए। एकरे साथे शादी होई के बा हमार। जा हैजा गाड़ू, तू मर बिला। जात ही। गए। काम करत ही, हम जाए के देखत ही, कहीं ये जहर और खाए के तो नहीं मर गई। हाँ। सोचत बैठी है। हाँ, मरेस नाही। चल झिंगुरी, नौटंकी देखे जाए के है। हे पिल्लू। हाँ टिल्लू। लागत है झिंगुरवा घर पे नाही ना। आवा चली भौजी से आज मजा लीन जाए। कहो पिल्लू। आवा चला जाए। भौजी, एक चुम्मा तू हमके उधार दे दे। और बदले में, और बदले में खेत चाहे दुआर ले ले। ससुर खेत दुआर देता है। तो का दे? देवरा ढोढ़ी चटना बा। ए भौजी, ए भौजी। है भैया? भौजी, तनी चला बैठा, हम तुसे तनी बतियाए ली। के है तू? हम झिंगुरुआ के दोस्त ही। अच्छा। झिंगुरुआ के बचपन के दोस्त ही। ए भौजी, आवा, बैठा, चला। बैठा पिल्लू। हाँ। हे भौजी, हाँ। झिंगुरुआ नहीं देखात है, कतौ गा है का? बजारे गा है। ए भौजी, हाँ। ए, काहे झूठ बोलत है तू? का झूठ बोलत है? झिंगुरुआ का ओकरे घरा में घुसत देखे रहे। केकरा घर में रे? अरे चुप रहा यार, बतावत ही, रुका। केकरे घरे मा? रमेश्वरा के घरे में का? अरे भौजी, तोहका कैसे पता? अबे तक हमका शक रहा ना, अब हमार शक यकीन में बदल गया। ए भौजी। हाँ। झिंगुरवा का तू नहीं जानतू, ओके गाँव में बड़ा बड़ा कारनामा बा। का बा? दुई दुई लड़की का पेट से कइ दिहे बा। अरे राम हो, तू बर्बाद हो गई। अरे भौजी, का भवा? कुछ नहीं, तू सबे जान जा। ए भौजी। हाँ। तनी एक बात कही? का? तू हमका बहुत अच्छी लागत हो। अच्छा। एक चुम्मा दे देतू तो भौजी जी। तुमसे गोड़े। भौजी। हाँ। ओसे सुंदर है, चुम्मा हमहिन के दे द्या। चलो जाओ, नहीं मारब तो मुँह ना टूट जाए, झगड़ा हूँ। अच्छा, तही भौजी। ए पिल्लुआ, का रे? का बाटे? का मांगत रहे भौजी से? चुम्मा मांगत रहे और का? चुम्मा तो हमका चाही ना, हम मांगत रहे, तू कहाँ मांगे चला गया हम? तोका भौजी चुम्मो दी है, तोरे मुड़े बारो ना आया है। यार नहीं ना तो का बा, चेहरवा तो अच्छा बा हमार ना। चुम्मा हम लेबै। चुम्मा हम लेबै। चुम्मा हम लेब। चुम्मा हम लेब। चुम्मा हम लेब। चुम्मा, अच्छा ठीक है। हाँ। आज चला। हाँ। भौजी के दिमाग आज डिस्टर्ब बा। हाँ, हाँ। कबो फिर आवा जाए। चल मगर एक बात सुन ला, चुम्मा हम ही लेब पहले। ठीक है, चल। चल। नौटंकी देख के भैया बहुत मजा आए। अरे हाँ, वो खलइकवा का बोलता है ना, डायलॉगवा याद नहीं आता है। हाँ, हाँ, हाँ। नाम उस बेहया का नहीं लीजिए, जानता हूँ वो कितना वो मक्कार है। जा चला जा, चला जा अभी तू यहाँ, वरना मार कुर्रन के तुमको भगाऊंगा मैं। मजा आई गई। अरे भैया, हमार मेहररुआ इंतजार करत होए। चली भैया, जल्दी चली, नहीं फिर कोपाई जाए। ले छोड़ दे पड़ जाए। चलो भैया, चलो, चलो। कहाँ जात बाटे? हम जात हई अपने नैहरे। अरे, अब का भा? हमका सब तोरे बारे में तोहार करतूत पता चल गया है। का पता चल गया है? टिल्लू पिल्लू आ रहे हैं, तोहार करतूत सब बतावत रहे हैं। गुंजन। हाँ। तोहार कसम खा के कहत ही, तू जैसे सोचती है ना, वैसे हम नहीं ना। वो हमार कसम जिन खा। अब हम तोहरे घरे ना रहब, हम जात ही। नहीं, नहीं गुंजन, तू हमका छोड़ के चली जाती है, हाँ? अरे हम तोहरे बिना कैसे रह पाब गुंजन? अब देखा गुंजन, एक काम करा, तू हमरे साथे चला, आज पता चल जाए कि हम सही इंसान है, गलत इंसान है। तू चला हमरे साथे। चला, चलता ही, तू साबित करे चाहता है तो बैगिया रख ली बा। हाँ, चला आवा। चला। चल। यार पिल्लू, आज तो थक गए यार हम। तू थकिन ज्यादा। कहाँ गई यार? तू थकिन ज्यादा। अरे झिंगुर भैया। हाँ? भौजी कहाँ ले जाता? नदिया नहावे ले जाता है का? हाँ। तू दोनों चलबे? हाँ। ए, चलाओ, चली नहा ले, जाओ, जाओ, चलिए, भौजी। हमहू चलबे। का बे? त अपने भौजी से का कहत रहे? का कहत रहे भौजी से? हम कुछ तो नहीं कहत रहे। कारनामा है ना? नहीं भैया, नहीं भैया। हाँ। हम भौजी से कुछ नहीं, जहाँ पूछ ले भौजी से। के कहत रहा ने? या एक कहत रहे हैं, पिल्लू है। का रे, पिलुआ, का कहत रहे? भैया, हम कुछ कहत ना रहे। हाँ। हम कुछ ना कर, सब ये टिल्लुआ सार कहत रहने। ना, नहीं भैया, ये नहीं कहत है, झूठ बोलता है, ये झूठ बोलता है। अरे चुप! ससुर के नातियो, भौजी सब इके कहत रहे रे? सब एनही कहत रहेन, एनही कहत रहे, कहा भौजी हो, चुम्मा दे दे तू हमका। वैसे झटका मार के कहा। ऐसे कहत रहे? नहीं, ये कहत रहे? भैया, ये कहत रहे। इनसे अबे सारे, तू सारे, तू सारे। अरे यार भैया। सारे, तू सारे, सारे, ऐसे तो भौजी से कहा था सारे, तू कहा था सारे, तू कहा था। नहीं भैया, ये कहा था, सब ये कहा था, ये कहा था, सब ये कहा था। उठ, उठ भैया, उठ, माफ कर दे भैया। उठ, उठ सारे, उठ। भौजी को बोल, भौजी को बोल, हम कैसे इंसान हैं? बताओ पहले तय। भौजी, भौजी, हमका माफ कर दे, भौजी। हे भौजी, हमका माफ कर दे। चलो ठीक है। बोल, कैसे हम इंसान हैं? भैया, बहुत अच्छा इंसान है, ऐसा कुछ नहीं ना, जो हम तो इनके बारे में आपका बताए रहे भौजी, वो सब गलत है। हमारा तो ये पेशा है, दूसरे घर उजाड़ब और लड़ाई लगाओ। भौजी, हमका माफ कर दे, भौजी, हे भौजी, माफ कर दे। अरे गलती अपना करे, मरवाओ तो हमका मरवाओ। बस, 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 मारना तो खींच के। लेकिन ये सारा काम ना करा करा, केहू बना बनावा घर ना उजाड़ा करा। नहीं भौजी। सुने भौजी का कहा दिया? ससुरो तू सबे ना सुधर जाया। ठीक है भाई साहब। सारे केहू के बसा बसा घर तू सबे तोड़ा था। बहुत मार खाबा तू सबे ससुर। भौजी, ए भौजी, माफ कर दे। माफ कर दे हमको भैया। भौजी। आज से हम ऐसा गलत काम कबो न करब हम। भौजी, चला ठीक है, माफ कर दी। भैया माफ कर दे। हम हाँ, जा, जा, ठीक है, ठीक है। दोबारा हमसे गलती ना होए। सब सार ये टिल्लुआ की वजह से भाई, ये सार, ये सारे के इतना पीटा गया और सारे के, चल, चल। ए भैया, ए भैया। हाँ। एक बात कही? हाँ, बोल। चाहे जो भी हो, हाँ। भौजी एकदम टकाटक किया। अबे सारे, भाग जा सारे, इतना मार मारब ना। सारे। कुंजन, अरे सारे गांव के लड़का चिल्ला हैं, थोड़ा मौज मस्ती करत हैं। अब तोका पता चल गया ना हम कैसे ही ना? बहुत बढ़िया। चला। चला।